बताओ ले बहिनी लोगे, हमरे घरे के अंधियर देख लियो। अबहिन एतना दिन से हम बनावत खवावत रहे हैं, आज चार दिन से नई नवेली आइ गइन, त अपनौझा अपनौझा करत हैं। केहू जेका जवन खाए के मन करे, तवन ते आपन आपन हिस्सा बनाए बनाए खाए लिए। मने हमरे पेट भारू है बहिनी लोगे, एतना तो नाई गिर गए है। एतना दिन से बनायो खवायो सबका, आज सब नई नवेली आइ गइन, त सब अपनौझा अपनौझा देखावत हिन। जब हमरे पेटवा भारू है, त हमहू बनाए के खाए लेबे। आज चार लोग, पाँच लोग के हिस्सा बनाए ली थी, और दो जने अपना, तीन ठो गेदहरा, एक ठो बूढ़ा के हिस्सा बनाए ली थी। अगर खइहें तो ठीक है, नाहीं तो बासी तेवासी बचा रही तो हमार लड़के खाए लेइहें। जाए सब जनी बनावे खावा। अबहिन तो हम कई कई के घरहिन में लइके आवत हई, सब कुछ धरत हई, तो केहू चाट बनाए, केहू पकौड़ी बनाए, केहू फुलकी बनाए, सब जनी अपने अपने भरे के बनाए बनाए के खाए लेइहें। हम तो वैसन नाई करत रहे हैं। बूढ़े के जेतनो गेदहरवा हैं, सबका हमहिन तो बनाए बनाए खवावत रहे हैं। अब आज सब जनी आइ गए हैं नई नौसर, तो सब जनी हमें तेह देखावत हिन। अरे, हम जरूर उम्रदार होइ गए है, लेकिन हमार जंगरा नहीं घटा है। अबहिन तो हम 50 मनई खाना ते अकेले बनाए खवाए दिए, तो हम आपन पेटवा कैसे भारू कइ लियब? आपन पेटवा थोड़ी ना भारू करब, बनाए के हम खाए लेबे। का हो बड़की जीजी, कैसे आज झिनकी बटुलिया बनाए हा खानवा? मने हमरे सबन के हिस्सा नाई बनाए हा का? काहे कि सबसे पहिले तुहिन हमार माई बन के आऊ यह घरे में, यही के मारा अब्बे तुहका बनाई के और परस के थरियम सजाए के दियब। लियो माई, बैठ के खाए लियो। ई का बड़की जीजी, आ छोटकी से सीधे छोटकी माई बनाए दिहो? चाल चला अपना कुल घरे और नाव हमार लगाए दियो। जब तो बैठ के दुइनो देवरान जेठान लियो गपा गप पकौड़ी छान के खाई जात है, तब तो नाई कहा तू ए बड़की जिज्जी ले तुहू खाई लियो दुइ ठी पकौड़ी। आखिर हमरे बदिया तुहिन आऊ, आ देखत यहाँ केतनी केतनी करत करत चली आवत है। अब वह चार दिन से आए गए हैं, तो वह सबके माई बन गए हैं। पकौड़ी बनाए बनाए अलगे खइहें, समोसा बनाए बनाए अलगे खइहें, चाट बने बने अलगे खइहें। सगरो सर सामान हमार मनसेधू भरावे, आ हम खाइन के न पाई। अरे बड़की जिज्जी, तू तो जनबे करत हियो, अब वही दिना बनाए रही हैं तो हमका दे दिहिन तो काव करी, खाए लागे। अब हम सोची कि बड़ी बड़कवा होबे करा, सबसे पहले तुहिन का दिहे होइहें, अब हमका का पता कि तुमका दिहे ना आया है। अरे मझिलकी, तै एक बात बताओ, तै हमरे तरफिया से बोलत ही कि ओकरे तरफिया से? तै बहुत चापलूस होइ जात है इस तै। नाही हमार बड़की जिज्जी, हम तो तोहरे तरफिया से रहब, हम तो तुमका शुरुए से देखते हई। का भए रे झिनकुआ? अम्मा, हमका चाचे मारेन हैं। अहि रे मोरी मैया, छोटकी के एतना हिम्मत बढ़ गए बाटे। आज तक हम अपने जेठानिन के बिटियन बेटवन के केहू की एक सुटकुनी ना छुआए है। दादा, ओकर एतनी हिम्मत होई गए बाटे। चल देखी थे, चल देखी थे, भतार काटो कैसे हुए हमरे गेदहरा के ऊपर हाथ उठावे वाली। ये कहाँ की आए हैं? हैं, बड़की लखू वीर बनत यहाँ ये। चल तैं चल बताई थे इनके। भगवती माई धरे, आए आए यही चूल्ही मार एकदम माटी कूटी कई डारे हैं हमरे कमरा भरे में, बिस्तरा भरे में। ए हे, हे जुल्फा, ए भतार काटो नहीं के, तू कहाँ जात या घरा में? तनी धरियन मुड़ा तो। हिम्मत कैसे पड़ा हमरे बेटवा के मारे का? चुप हो जाए बाबू, चुप हो जा, चुप हो जा, रो ना। काहे ना मारी, हमरे बिस्तरा पूरा एकदम मारे हैं, धौंस डारे हैं माटी गोबर लगाए लगाए के। अब मना करब मनते ना, कुदरात रहे तो मारब ना, का करब उनका पूजब लइके। ए भतार काटी जुल्फैया, ए गोरा के घुघटाही, तोका फूंक देब ना बर जाबी नगिनिया। तोर गेदहरवे नाई हमरे खटिया पे चढ़ती, हमरे बिस्तरा पे नाई चढ़ती, ते हमरे बेटा को जौन मारी सी। ज्यादा बोली ना, बड़ी हो तो बड़ी खान रहा, औकात में रहा, नहीं तो एको हींच के दे देबे तो ढेला इसके छितराई जाबे। बा भतार काटी, आओ, आओ दे ते हींच के हमका, आओ, आओ दे। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, दौराना जठाना भिड़ गए हैं दादा, कैसे हथवा उठाए दिहिन एक दूसरे के ऊपर। हमका मारबे, हमका मारबे तो। भतार काटी, ते हमका मारबी, हम तोका ना मारब। ले भतार काटी, ले, ले ते हमरे गेदहरा का मारबी, हमरे गेदहरा का। अरे ये भतार काटौलुआ कहे तोहरे दुइ का दोनों जनी रोडे प उतरि आऊ, समाज का कहे दादा, का कहे समाज, हम कहाँ से पतोह लइ ले आए हैं। नहीं तो अपने माई के नाहीं देखत यहाँ, हमरे गेदहरा का मारे हैं, रोवत हैं कुल मिला। अरे मैया, अरे मैया, हमार बुढ़ौतिया, हमार बुढ़ौतिया खराब कइ दिया तहा तन्नन। तन्नन कुल मिली अलग होइ जाओ, आपन आपन लइ ले बनाओ खाओ, हमार रहइ दियो बच्चा, हम बनाए खाइ लेब, हम सुखी में रहबै। इकर कचिहा परिवार हमका ना चाही, हमका ना चाही इकर कचिहा परिवार। तंची किनके बेटा ठुनकी आए दिहन, भुलुल भुलुल करे लाग, वही खातिर ये हमसे बाजत हैं। गेद गेदहरा इनके हुआ का हमार ना हुआ, कौनो अनुवादे करे तो हम मार दिए, बोल देबे। तो ये हमका मरिए बड़ी बड़का है के। तोहार देखत है, हम तोहार देखत है, आज से ना शुरू से तोहार देखत है। तो जब से आए हो, तब से जितना चापलूसी चालाकी करती है, हम तोहार सब देखत है, एक एक चीज। पाई पकौड़िया खाए का, पाई कहियो पकौड़ी खाए का, कहियो पाई चाट खाए का। अरे जब खाए का मन कहे तब अलगे गैस जलाए लइहें कोठरी मा, पकौड़ी बनाए लइहें, चाय बनाए लइहें, चाउमीन बनाए लइहें, कहूँ कुछ बनाए लइहें। अकलौझा खाए जात बा, अकलौझा। तो कहियो नाई अकलौझा बनाए खायो। हम तो जौन बनाए नून रोटी अरुआ घसवा सबके साथे खायो बनायो। हमका कहियो कहि सकत ही तू? कहियो कहि सकत हू? हम तो अपने अँखिया देखेन। तुका कई दिन दिहिन? हमका नाई दिही, हमका नाई दिही। तुमका तो देइन कर हा है। तोहरन तो जस जमीन जगह जिम्मेदारी आल औलाद पे है। बच्चा, हम सब देखत हई, हम सब देखत हई, हम सब जानत हई कि कितने काट के बा, हमका सब पता है, हमका सब पता है, हमका ना बताओ। अरे दादा हो, लागत बा बुढ़िया का पता चल गया का। अब तो कौनो बहाना बनवहिन के पड़े हमका। ए सासू अम्मा, हम का बताई, हम का बताई सासू अम्मा। एक दिन बेसन देखे वहीं धरा रहा है, तो ओका चाले में मनकिया पड़ गए रहा है, तो हम कहा ला चार ठो छान ली, तो वह चार ठो छान के खा लिहन, वह आँखी करकत बा इनके, इनके नाई देख सपराऊ है। काहे केहू के देख सपरे, काहे केहू के देख सपरे छोटका। अब तो ई ना कहू कि अम्मा तो गलत बोलत यह, तू सड़ा रहा ना बनाए हो तू, लेकिन अगर बनाऊ तो घर में चार ठो गेदहरा है, एक ठी पकड़ाए दियो तू कुलिन गेदहरन का, नवे दिए हो तू उनका, तो कह दिए तू दीदी हो इतने बना रहा, एक ठो हम खा लिए थे और गेदहरन का पकड़ाए दिहन। हमहू कही हाँ चला सभ्यतादार यह, तब तो तू लइके बैठ के चाय पकौड़ी गचकत यह, और केहू के नाई देखत हा, तो कही ना। ए भतारे के ऊपर तो फोलत यहा ना, पिल्ला पिल्ला भरे के रहिन सब ही जब आई सी, बोल करत धरत रही हगनी मुतनी सब जौनी। आज तो वही का बेजहा बनाए हा। मोरे बाप रे बाप, बूढ़ा तो पलटी नियस जैसे फेटार। बढ़िया भाई दादा, हमार नाव नाई आई बीच में, नाही तो दादा आज हमारा लंका लाग जात। हमहू चाट बने के अलगे खाए रहे चुप्पे से। बढ़िया बा, एड़ा बन के पेड़ा खाए के मजा ही अलग है। यहू आर से खाई, वहू आर से खाई। अब भाई, कवन तमाशा तोहरे सामान लगाए के चौराहा पे रखे है, आय? खेते में से भाग के आवत है, सुनात बा खेते में ले। हियाँ, कि चौराहा पे सब जनी लड़त यहाँ गाँव के तोहरे। ना, इन्हें से पूछते हो ना, पूछो जेका बहुत ज्यादा मान जान रखे है, पूछो इन्हें से का करे हैं, एक दुइ दोनों मिला रुआवत हैं, मारे हैं कुल इनका। के मारे बाटे? तेरा छोटका दुलारी, जेका छोटका छोटका दुलारी है तोहार। छोटका छोटका कहा तोहार मुँहा नाई पिरात है, उन्हीं मारे हैं। अही बड़कऊ, वही बिस्तर सब गोड़ वोड़ गंधुआ गंधुआ कूदत रही न, तो हम डांट दिए तो रोवे लागिन के दहाड़े। तो वही खातिर हमका मारी, लड़ी हमका यही पटक दी चौराहा पे, बीच चौराहा पे। नहीं बाबा, हमका मारे ना चाचा। ए बच्चा बनवारी हो, ना बोला बच्चा, तू ना बोला, ना बोला, ई मेहररुआ जाओ जंजाल है भैया। अभी कलियासी घर बन गए बा भैया, बहुत कलियासी घर बन गए बा बच्चा। तो एक काम करा, आपन मेहरारू लइके अलग होइ जाओ, मझिलकू आपन लइके अलग होइ जाए, ये आपन मनसेधू लइके अलग रहे। हम बच्चा हम छोड़ दियो, सब जने, सब जने छोड़ दियो बच्चा, हम अकेल बनाए खाए के रह लिया जब तक जर जिंदगी रहे हमार त। काहे के तोका छोड़ दिए माई? काहे के छोड़ दिए तोका? हैं? तै हमरे में रहबी, तोर जवन खाए के मन के तवन खाबी तै, बने के दीहे खाए का। लेकिन जो कहा तोका छोड़ दिए, तो तोका ना छोड़ब। अगर तोका छोड़ब, तो हमहू ये घरे में ना रहबे। हमार बच्चा, ई त तू चाहत हा ना, लेकिन आपस में जवन कटौवल मरौवल हुअत बा बच्चा, ई हमसे नाई देख जात बा बच्चा। ले अपने मनसेधू के लगे फोन, आवे, आ हिस्सा बांट लिए, लेके तू रहो अपने मनसेधू का, ठीक है? अब माई हमार हमरे के मन रही हैं, हमरे के मनवा रही हैं, उनका केहू आवश्यकता नाई बाटे, उनके हम सगरा आवश्यकता पूर कई दियबे। अबहीं त हम जिंदे है अपने माई के ताइन।